चैतू भाई। हाँ भैया। यार, नवे ताश लेके आ। कहाँ से लाए हो एका? अरे, बजरिया से। अपने यही टिकरी से? हाँ। हाँ। अब तीन जने हन। तब? तो चार जन के हुई तो बताओ का हुई, मजा ना आई? बताओ, तीन जन में ना मजा आई? तीन जन में कहाँ मजा आई? काहे? जा, नाई जन तो चार जने हियाँ कहाँ मिलिहैं यार? देखो, केउ गाय भैंस चरावत होइहैं यार। केउ भैंसहरू नाई देखाते, ई दोपहरिया में कहाँ के भैंस भैंसा चराई? नाई, खुल जात ही 12 बजे तक गाय भैंस सबका यार। गर्मी बहुत परत ही। अब्बे एक जने और होते, बस तीन जने, चार जने होई के और भाई, मजा आ जा। किशोरी उठ के देखो यार भाई तू। किशोरी कहाँ देखिहैं, केउ देखात है नाई यार, तक देखाए तो। कुल दिक्कत है यार, तो जानते हैं। तो कुछ लाए हो चिखना उखना? है चिखना। अरे रुको यार, लाए हो? चार जने बैठ के। तो आवे दियो, अगर केउ एक जने मिल जाते, बस ठिकाई जात, देखो कहाँ है। चिखना है यार। वाह, देखो, वाह, छोली। के छोली? अरे हे छोली भाई, आओ यार, अब तो मजा आएगा। छोली आएगी। अब ठिकाई गए। पड़वा बढ़िया यार, बाद में हेरो, तू आओ यार, छोली देखा जाए। ई का हो जाता? अरे हियाँ आओ, ताश हो यार। ताश हो? हाँ, आओ, दहिला पकड़। चला लाओ, अच्छा खेलो। हाँ, बढ़िया, बाद में हेरो यार। अच्छा, तब और कुछ है कि खाली तसवा? लियो यार, सब व्यवस्था के साथ में हम सब हियाँ वैसे बैठा है। अच्छी हो ले आए हो। हाँ, लियो मारो, लाओ पहले। चिखनवा? चिखनवा आया है। लाओ, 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 फिर रखो, लो, तुम सब लो भैया के। हाँ, हाँ, सब मारी। लियो। एनहु दियो, इन्हें दियो। नहीं, एका नहीं यार, तू पीबो। तब नहीं, हम शराब नहीं पीते यार भाई, लेकिन तोरे उल्टा सीधा खेलबो। हाँ। पीबो तनी दिमाग। भाई यार, शराब पिए रही है यार, दिमाग सही हो चलो, पी ली थे भाई, लेकिन आज हम शराब पीत ना है। पियो, पियो, तब मौसम बने, तब उल्टा सीधा खेलबो अगर पीबो ना तो। नहीं, दिखाबे ना, लेकिन जो तोरे कहे पे ली थे आज। पियो, पे, चिखनवा खाई पहले, टाइट हुआ यार। हेलो, चिखनवा। यार, कहाँ लायो रहा? अरे, ई माझक दारू है भैया। माझक? हाँ, कच्ची। तू कैसे जाने हो? ई फुलवा है, फुलवा है। हाँ। टाइट है ना? टाइट है। सही है। पिए के बाद में तू सब टाइट हो जाए। बाँटो, बाँटो, दू दू हाथ बाँटो, चलो। हो जाए। देखियो ना, ई चढ़ावत है, तुरंते उतरतो है। हेलो, चलो, देखो, देखो, देखा। कम पियो यार। चुप रहो पहले यार। खेलो। अरे पहले पियो, यार, पियो। पी लियो। यार, किशोरी देखा तो पेट डारत है खूब यार, चैतू भाई। है। तू जानत हो, अम्मा अकेला बताओ, ठीक है? चलो, फेंको, देखो, देखो, आपन देखो। चलो, चलो। यार, भाई, हम आपन, आपन सबे देख लियो। चैतू के चाली है, चाली दियो यार, चैतू। आपन, आपन देख लियो, लियो। हाँ। चलो। या लियो। ये का कहाँ रस्ता में दे दियो, आओ। ए, रुको। अंधराने हो, चढ़ा। अम्मा अकेला बताओ, ठीक है? अरे, तू चलबो, चलिया देबो। लियो, दुखी। कौन चाली है? लियो। एक, एक का, ओ, चलो। कहाँ बन गए? एक का? एक और भी। यार, छोली यार, तू नसाई गयो यार, जे। फुला कहाँ में? यार, नहीं, छोली, नहीं, फुला। चलो यार। अब भैया, आओ, चले एक बारी। तो, ई के का यक्का बना है, यक्का वाले चलो। ए, छोली खुआ। या लियो। चलो। हुकुम। सोच चैतू भाई। लियो। या लियो। पड़वा हमार यार, पता नहीं कहाँ गायब होइ गवा। अरे, पड़वा पड़िया यार, तू अरे, घरा चुप रहो, चुप रहो। लियो, पहले एक पैक घरा के मारी। एक पैक पान चैतू खोल दे। बहुत मारी है। एक एक पैक मारो। बप्पा के पता है, तू जान। एक एक पैक मारो लटकन, तू मारो लटकन। लटकन मारो। अरे, हम शराब नहीं पीते। आज पीबो नहीं, हम ना खेलब। आज पी चिखनवा तो खाई था यार भाई। अरे, चिखनवा नहीं तू। चलो यार, शराब हम कब्बो नहीं पियन यार भाई। बे यार, ये सब काम डिस्टर्ब कर दें। लियो, मार दो, मार दो, मार दो, घूंट मार दो। नहीं, क्या चाली? ना, हम पी लियो हमार संती यार। चलो। हम ना पीबे ज्यादा, नहीं चढ़ जाई तो घरो तक ना जाए पाई। बे यार, छोली भाई, यार, तोहार एक सीजर है, तू पी लेबो, जो चाली दियो। अब बांटे बांटो पत्तिया का। फिर बांटी। छोली बांटो यार। अब मजा आवा है। यार, सबका आदत है यार भाई, पिए खाए वाली, अब हम नाई पिए हन। तो हम नशेड़ी नजर आई थे। अरे ये खाली पक्की पिया था, कच्ची नहीं पीते। बांटे हो? बांटे हो? तो चलो। चलो। गुल्लवा दी। अब जौन तहार मन का, जो कुछ दियो, दे रहा। पान। पान ना ये। हाँ। ये कहाँ चल दे हो? चढ़ गए, चढ़ गए। बप्पा हुए सबके बप्पा। चुप रहो। दहिला। ए, घाम बहुत तेज होत है हो, बंद अरे यार। जा खेलो तू हाथ यार, तू नसाई गयो यार, चैतू भाई। लियो। चलो। गुल्ला। लियो। चुप। रुक जाओ। बेगी, बेगम। बेगी, बेगन। अरे यार, पड़वा हम आपन हेर ले। अरे यार, गोली दुइ हाथ खेला यार, तब पड़वा पड़िया हेरे हो यार। भैया तो बहुत मरी है। गोली हो, चुप, रुको तू, पहले एक पैक मारो तू। पड़वा तो यार कहाँ जाई यार? लो, चिकना लियो, चिकना लियो। ए, तो? यक्का के कहे हुए? यक्का उनका किशोरी भाई को है। छोली, तू का देहो? हम 70 दे। पड़ौआ तोहार केस रहा? करिया करिया रहा भैया, छोट भरे। छोट रहा? हाँ। अरे चलो। तो देखातो नाहीं है कहूँ। आधा करिया, आधा उज्जर। पड़ौआ? हाँ। अरे तब। अरे गोड़ो ओड़ो हमार पिराए लागे। उल्टाओ ना यार। छोली भाई। तू सबको तो चढ़ गवा, कुछ दिखाते नहीं। बैठो, कहे। चढ़ गए। छोली हो। हाँ, चलो यार। तू दिक्कत ना लो, ठीक है? ठीक है। पड़वा तो आज मिली। चलो हेरवा पड़वा हमार। पड़वा तो यार जहाँ से लाए, हेर के लावा जाई पड़वा बढ़िया। पहले यार, चाहे तू नसाई गए यार भाई। ए, छोली। हम ना खेलब, हम ना खेलब। चढ़ गए। ये बताओ थे कि हम शराबी हुई? हम ना बे यार, किशोरी यार, खेलबो जैसे अब तू तब पी ले हो। नसा गए। यार, हमार काम का हो, अब हम मेहमान आई पेन सब पे हो तो संभालब यार, अब हमार मित्र हो तब। यार, गोली लियो यार, चिकनवा यार। भाई लियो, लुकवाए के यार। नहीं यार, ये थोड़े हथों लेके खाए ना यार। जब हम रख ले, नहीं ले। बे यार, ले जाइए। अरे यार, यार, छोली, एमे ना कहो यार, तू नसाई गयो यार, बे। ये ले जाइए, चिकना बिस्तर के नीचे खाइए। नहीं यार, ए, हट, बे, चैतू, बैठबो यार, बे यार। ना खेलब। ए, किशोरी, फर्जी बात ना करो। ना खेलब। चल, हम जाई तो अपन पड़वा ही रे। ए, यार, ए। ए, ए, बोले, हियाँ आई बउआ, यार, क्या? बैठो। बोले, बैठबो यार। बैठो तू। बैठो। हियाँ आओ, बैठो। बोली, बैठो। बैठो। बैठो यार। बोली यार, तू यार, रुक जाओ। ए। आप चुप रहो, सब चुप रहो। कौने का पड़वा हुआ रे, खेत हमार सब खवाए ले। बड़ी गुंडई आवत बा। आज गुंडई झाड़ दिया, आज के बाद भैंस न लावे के पाई आई है, पीछे हटक चलो। आज का गुंडई हम झाड़ दिया सबका। खेते में छोड़ा था, खेत खवावा था। बड़ी गुंडई आवत ही तोहरे सबके। का बा भैया? का बा भैया? पड़वा में खेत खवाइबो के जवान है, बनाई करबो। का बा भैया? हाँ? तू चुप रह, टोली अपने साथ। ताश खेलत रहे, अब इनके पड़वा कहाँ रहा? ये खेते में हमरा रहा। मिला? हाँ। चलो मिल गए तोहार पड़ुआ, चलो नुकसान नाई भवा, तू झगड़ा लड़ाई ना करो।